बुआ नमस्ते। नमस्ते। अरे हमार बच्चा, तू अकेले आयो है? हाँ। और मने कैसे आयो है? टैक्सी से। तू डराने नाहीं है? ना। अम्मा भेज दी तुमका? हाँ, कहिन कि जा बुआ कहिया ले आओ, हलो 500 रुपया तिवारी दीन ना तुम्हें। अरे हमार बच्चा, हमार पुतऊ हो, तू का करे तिवारी लइके आयो, फोन कइ देते तो हम चली आई, ठीक है? तब वो आजी कहिन कि वहाँ उनके घर वाले मनते ही ना है फोन मा, कि कोई उते ना तिवारी लेके, तब भेजते ना है। जाओ दादा, उनके इतना समझ में ना रहा कि छोट भरी लड़का है, अबहीं कहाँ वो चला जाई। अब उन्हें फोन लगा के तब बताइत है, दिमाग खराब कइ देती अम्मो हमरे जौन मेर हैं। जा हमार लाला, जा हमार बच्चा, हम का करी तुमका। चलो अच्छा, चाय पानी पियो, आए? चलो। हे भैया, जाओ तू गाँव में खेलियो और 2-4 दिन रुको तब जायो। अब हम खेले कूदे ना जाब, कोई जानित वानित ना है हम। हाँ। अब चलो तैयार हूँ ना, टैक्सी ना मिली। एक बात बताई भैया, हम अपने मन के कैसे करी? तोहार फुफ्फा जाए दिहे तब तो जाब। तब कहाँ है फुफ्फा? चलो बताओ, हम पूछ ली। फुफ्फा तो तोरे वही खेतवा में हईन पिछवा। तो हम खेतवा में जनते ना हैं, चलो हम ले चलो खेतो। चलो हम लेके चलित है। हाँ, चलो। और नीक से बतुआई लियो, आए? हाँ, हाँ। लइहा मइहा लावत ही छगड़ी चराए, अगर कहूँ चली आए बच्चा तो बड़ी मार मारब। नमस्ते फुफ्फा। खुश रहा भैया, और ठीक है? हाँ, सब ठीक है। तो कहाँ रहे हो तू हो? आए ना तिवारी लेके बुआ का। मने अकेला है? तब का करी, घर कोई है ना है। वो तो हम जानी थे तहार बप्पा परदेस है, ये बताओ। पैदरे आयो है? नाही, टैक्सी से आए ना। अच्छा, अच्छा। तो का करे तू परेशान नहीं हुआ, तर तिवारी लेके चला आयो। देखा तो हमार भतीजवा कितना मोहात है हम्मे। हाँ, हाँ, वही तो। तो बुआ तोहरे तो ना जाए पइहें भैया। ई का है फुफ्फा? गन्ना बोवा जात है। अरे भेज दियो, मजूर राख लियो एक ठो इनके संती। इनके संती मजूर कहाँ राख लिए? शायद मजूर मिलता ही ना है मजूर। तोहरे दया ना आवत मने। काव दया आवत है? मने देखत हो कितना छोट है, आवा हो इतना दूर से, अब ना जात तो काव कही सब है। आवा है तो खेले कूदे, रुके वहाँ 4-6 दिन रुको, ओकरे बाद में है जब होली नचाई तब तीनों जने सथवई चला जाई। नाही, आजी बोली है बुआ के भेज दियो, टैक्सी से हम लिहा जाई। अरे, शायद कवन काम है, तू कवन काम कइ लेबो? आजी का तुहका लाठी लेके मारे लगी है, परेशान ना हो, हम बात कइ लेबै। सुनो, हम बताई, हम इहो चला जाई, तू होली के दिने चला आयो। तहार दिमाग खराब है, मने गन्ना पतहरा परा है खेते में, यहाँ का बोवे खाए। तोहरे जिंदगी भर कमावे रहत है, ठीक है? ई हरामखोर समझत काहे के नाहीं रे, सुखा के बैल कहाँ आइन है, रस्ता हइये ना है खेते में यहाँ कि ट्रैक्टर से बोवाई थी, अब ट्रैक्टर से बोई जात तो एक ही दिन में फुर्सत मिल जात। तो मजूर लगाई दियो, हाँ। अजूर मजूर नाहीं मिलत है भाई, अगर मिलत होए तुहका तो तू जाओ मजूर कहिया हियर लाओ और पैसा हम दिया देते हो, चलो कल ही चला चली। अब वो अकेले आवा है लड़का, हम मानित है कि अकेले आवा है, लेकिन कहे मतलब घरा के कमवा बिलवाए ना जाए पाई, ना भेज पाई। गुस्सई है। अम्मा तहार गुस्सई है तो तोरे अम्मा खरती हम भाई तोहका भेज दी? हाँ, भेज दियो। काहे के भेज दी? आखिर घर का काम तुहका अच्छा, ये बताई दियो हम्मे, वस तो हम जाए नहीं है, तर त्योहार आवत है तब ना जाई। तर त्योहार आवत है, जाओ, हम कहाँ रोकेन कि ना जाओ भाई, लेकिन समय के अनुसार काम करो। अब भाई समय ना ठीक है, घर के काम खतम कर लिया, ओकरे बाद में साथे लई चलब जइहा रंग उड़ी। वही दिन बढ़िया से ना तैयार होइके तीनों जने चला जाई, तब तक ये घूमे कहाँ रहे? दिने रास्ता में चली नाहीं मिलत है, ठीक है? हर रास्ता, हर चौराहा देखत हो, मनई जाए दियत हिन। 12 बजे के बाद में यहाँ केहू रंग अबीर नाहीं उड़ावत है। जब होली खतम हो जाई तब हम जाब 12 बजे के बाद। तो हुआँ कैसे तू रंग लगवावे जाबो? तहार भतीजा अइबे किहे से होली के दिने। हुआँ हमरे बहुत हिन। अरे तोहरे हुआँ बहुत ही, तब कहे मतलब जे लगा सका है उनसे लगवाइबो कि सबसे ऐसा लगवाओ चल पड़ा चलत? यार दोस्त हइन, ठीक है? कौन यार दोस्त रे? अरे हमार सखी सहियला, उन्हों तो यार दोस्त कही जात है। अच्छा। और कई जनी दीदी हैं, जीजा लोग गई हैं, तो उनसे होली खेला। जीजा से होली खेलबो? हाँ। तब तो जीजा से होली खेलबो तो हम साली से होली ना खेलब? ना, तू का के ना खेले के है। तब तू कैसे खेलबो? हम्मे खेले दियो। तहार दिमाग खराब है, आय? हाँ, दिमाग खराब है। अबे भैया ना जाए पइहैं, खाना वाना दियो? चाय पानी पीना, खाना नाहीं खाए। जाओ, जाओ, खाना वाना इन्हें बढ़िया सामान बनाए खवाओ। कहत रहन कि पूड़ी उड़ी बनाई दो, जाओ, जाओ, जाओ। चल लाला, गुस्साव ना तू, आय? जाओ, अब हम खेत देख के आई थे। छगड़ाहरिन बहुत कच्चा किहा है हरामखोर। भैया नमस्ते। खुश रहो, और का हाल चाल है? ठीक है। बैठो, बैठो। अब्बे आवत हो का? हाँ, अब्बे है, होते हैं। तो घरा नाही भाभी तोहरे? गए ना, घरा तो ना रहे। अच्छा, अच्छा, कहूँ गई हुई है गौवा में यहाँ? हाँ, गौवा गबे करी लागत, तो ना देखात रहा। अब मामी वामी का हाल चाल बताओ। ठीक। ठीक ही? अच्छा। अम्मा हमरे आइस, कहिन भैया होली के चला आयो सभे। अब देखो भैया, होलिया के तो अइबे करब हो। हाँ। हाँ। तो बुआ फूफा है नाहीं, तोरे दुई जने हो। अम्मा शिकायत करत हैं, कहिन कि एको चक्कर आवत ना है दोनों जने, आइस दी थे तब। आई भैया, परेशान ना हो, ठीक है, वो कामे धंधा में बाझ जात रहे, नहीं इतना टाइमिया ना मिल पावत रहा। अच्छा। हाँ, अम्मी कहिया कहि दियो, गोझिया ओझिया बनाए रही है, ठीक है, तब तक तू जाओ अपने भौजी से मिल लो, आई गई हुई है, जाओ। हाँ, जाए थे, ठीक है, और का। हाँ, हम खेत रखाई ली है। जहाँ तो तोहरे नाई पर आहिन भैया। भाभी नमस्ते। नमस्ते भैया, कब आयो है? अब्बे हे आए ना तो आए ना, घर तो रहबे नहीं करी क्यों? अरे हम तनी चली गए गौवा में। चलो भैया पानी वानी पियो। ना भाभी, पानी ना पियो, ये दीदी के जाए के ना। अरे तो का भवा, पी लियो पानी वानी। अरे तो जाने से दीदी घर बहुत दूर है, तो दोनों जने आयो, आइस कहिन हमार अम्मा। अच्छा ठीक है भैया, मिले हो अपने भैया से? हाँ मिले नहीं, खेतवा में गए ना, तू रहबे नहीं करी घरा। हाँ, अब देखो भैया, हमें तो अपने नैहरे जाए के है, तार भैया चला जइहैं। हाँ, बस दोनों जने आए, हुआँ चले जाए, हियाँ चला आए, हमरे खियाँ। अच्छा चलो ठीक है, देखी थे जिस टाइम मिली बस करब आए। ठीक है, और का, तो चली थे। ठीक है, और का। ई के हुए बुआ? अरे तोहरे फुफ्फा के मामा के लड़का हो भैया। तो हमार के लागे? तोहरो फुफ्फा लगिहैं, उनका छोट भाई हुए तो। अच्छा। हाँ, आइस आए रहे कहा है। तब हुआँ जाबू कि हमरे घर आइबू? भागो भैया, हुआँ हम काऊ लिए जावे, अपने नैहरे चलब हुआँ। हाँ, तो हमरे घर आयो। तोहरे फुफ्फा कहिन नहीं कि साथ हम लेके चला। अच्छा, तब सथवे चलो। हाँ, तो चला जाए, कौन दिक्कत है? अरे आइबो दादा, कितना टाइम लागत है बार झारे में, यहाँ जल्दी आओ। चलो। इतना टाइम लगाए जो भाई, दुई दुई जगह जाए के है, पहले मामा खिया चलब, ओकरे बाद में ससुरार चलब। अब करे, इते बैग वैग लेके कहाँ जात ही, सुआ रहा है का? तोहार दिमाग खराब है, तोहरे मामा खिया हम पहले जाबे, तुमका लागत है? पहले हमरे नैहरे चलो। तोहरे नैहरे चली? हाँ, जब दो चार दिन हुआँ घूम टहल लिया, तब चलो अपने मामा खिया खा आयो। अरे हरामखोर, जब होलिया खतम हो जाए तब मामा खिया का लिया जाबो। वैसे जान लो कि भैया हमार आवा रहा तो शिकायत कर रहा कि एको त्योहारे में यहाँ तोरे लोग पहुँचत ना आए हो। तो हमार भतीजो आवा है, यो शिकायत करी। ठीक है, पहले हमरे नैहरे चलो। ना, पहले मामा खिया जा, पहले मामा खिया जा। नहीं तो हम ना जाबे। तू जाबो कैसे ना यार, मने त्योहारे दिना करकच करा जात है। करकच ना करो, सीधे से लेके चलो हमरे नैहरे, हुआँ से खा के फिर हुआँ चला चला जाए। हम ना ले जाए पाइब नैहरे, पहले मामा खिया चलो। हाँ, तो हमहूँ ना जाब मामा खिया। जाबो कैसे ना यार? नहीं जाब। देख लियो, भतीजे के सामने तू अपने ही आपन बेइज्जती करवाओ, तो कवन तहार इज्जत रह जाए यार, अपने बोला। हाँ, रहाई दियो, रहाई दियो। अब कहूँ खींच दिहन चार छह झापड़ तो कौन इज्जत रह जाए, तू बताओ। नहीं तो खींचबो ना करो, नहीं तो तोरो इज्जत ना रह जाए। धमकी दिया थी? धमकी नहीं दी था, सही कही था, ठीक है, नहीं तो हमरे नैहरे लेके चलो सीध कायदे से। 10 दिन पहले जौन पल्ला बंद करके मारे नहाई, गलवे गलवा पाचन नहा, याद है कि भूल गई? दोहरावे के ना पड़े हम्मे। तो फिर हमहूँ हमेशा हमेशा ना सहब। हमेशा ना सहब। हाँ। तो चलो हुआँ खाए लियो आइस, ओकरे बाद तो वह बतिया हमहूँ कहे थे, चलो हुआँ खाए लो, अगर टाइम रही तो चला चला जाई मामा खिया। तू एक काम करो, तोहर भतीजा है? हाँ, है। तू ही हो? हाँ। बैग पैक किया है, कपड़ा लत्ता? हाँ। टैक्सी पकड़ लो, जाओ। तब वही लागे काहे भेजो रहा फुफ्फा, जब कहीं टैक्सी ले जाई थे, तब कहो कि साथे तीनों जने चला जाई। तो आज भेजी थे ना, ले जाओ। ले जाओ, तब ठीक है, दो चार 10 दिन ना आए। ना आयो तो पूरा जिंदगी, पूरा जिंदगी वहीं काट दियो। हम ना, मेहरारू गई निकरा ना जाई थे, जाओ तू। तो बनाए खाई लेबो। हम खाई लेब, जाओ। केहू का आवे के ना चाहिए। करो हियाँ से ना ज्यादा परपंच ना बताओ। हो देखो, ये सोचा थी कि हम खाना न बनाए ना खवाए, तो ये खाबे ना करिहैं।